कटाहसंभ्रमाभ्रमन्निलिम्पनिर्झरि विलोलवीचिवल्लरि विराजमानमुर्धनि धगद् धगद् धगज्वलल् ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिः प्रतीक्षणं मम धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुरा स्फुरद्दिगन्तसन्ततिप्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणि निरुद्धदुर्धरापदि क्वचिच्चिदम्बरे मनोविनोदमे तु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गल प्रभा कदम्बकुण्डमद्रवप्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्धसिन्दूरस्फुरत्वगुत्वरियमेधुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरि सहस्रलोचनप्रभृत्य भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः ललाटचत्वरज्वलधनञ्जय स्फुलिङ्गभा निपीतपञ्चसायकं न मन् विराजमानशेखरम् महाकपालिसम्पदेशिरो जटालमस्तु नः करालभालपट्टिका धगद्दगद्द गज्ज्वलद् धनञ्जयाधरी कुचाग्रचित्रपत्रक धराधरेन्द्रनन्दिनीकुचाग्रचित्रपत्रकप्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीन मेघमण्डलीनिरुद्धदुर्धरस्फुरत् कुहु निशीथिनितमः निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्तिसुधुरः कलानिधानबन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रफुल्लनीलपङ्कज विडम्बिकण्ठकन्धरारुचि प्रबन्धकन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मकच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अगर्व सर्वमङ्गलाकलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरि विजृम्भणामधुव्रतम् मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे जय त्वदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमस्फुर दगद्दगद् विनिर्गमत्करालभालहव्यवाट् धीमि ध्वनिक्रमप्रवर्तितप्रचण्डताण्डवः शिवः दृशद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजोर्गरिष्ठरत्नलोष्टयो सुहृद्विपक्षपक्षयोः त्रिनारविन्दचक्षुषोः प्रजामही महेन्द्रयोः समं प्रवर्तयन्मनः कदा सदाशिवं भजे कदा निलिम्पनिर्धरि निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदाशिरस्तमञ्जलि वहन् विमुक्तलोलोचनो ललामभाललग्नकः ला शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवम् पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततं हरे गुरोसुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनं पूजावसानसमये दशवक्त्रगीतं यशं पूजनमिदं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रथगजेन्द्रतुरङ्गयुक्ताम् लक्ष्मी सदैव सुखी प्रदाति शंभु